कहा था, चाउर बेचाइन भइन, लाई बतासा में भर देन। और ये चौराहा गया रहा, अबे अइबे नहीं किने हैं, पता नहीं कहाँ टहरत हैं, पता नहीं कौनी जून जइहैं ये करवा दिए। का बताई, ये सारा दिन घूमता हैं, अकताए लेहन हमका। हमरे हुआँ बिटिया के आज करवा है, फोन पर फोन आवत है, ये चौराहा से हाली है, उतरे नहीं है, पता नहीं कौनी जून चले जइहैं। इनका बड़ी आदत खराब है। का बताई, इनका हम बहुत पाला पोसा, वो केन। का होइगा? कहाँ रहे हो? बार कटवाए करना है। बार कटवाए गयो रहा, दिन भर बार कटवावत हो। दिन भर बार, आज करवा है, ओकर नहीं पता है। कौनी जून जइहैं, संझा होइगा, 3 बजे वाली है। तब रे सार आवत है तो एक टाइम चले गए बार और कटवाए हैं। तो यहाँ सार तो उनका खातिरदारी हम नहीं कर सकित है। तुहिन रहिहो तब उनके खातिरदारी होई। देख के बिहावा हमका किहिन ना, तुका किहिन ना। तो तुका बिहावा देख के ही ना, तो हमरे बिटी हुए ऐसे वो रह जाए, आज करवा है, जाओ हाली ते लेके जाओ। हम ई साइड ना जाए पाइबे, हमें काहे ना जाए पाई हो? हमें तो पैसा रुपया नहीं है। पैसा रुपया काहे नहीं है? का होइगा पैसा रुपया? कल ही दिन ना। बार कटवाए हैं ना, डाई चढ़वावा। कटवाओ और चाहे जौन करो, हम ये सब कुछ नहीं जाने थे, हमरे बिटियन के करो पहुँचाओ जाए। हमरे सार आवत है, आज कहूँ ना जाए पाइबे। नहीं, आज जाए परी, करवा लेके जाओ, हाली ते जाओ, जाओ करवा लेके, नहीं तो यक्के तमाचा में हम मुँह पाछे होइ जाई। या बिटिये हमार हुआँ छटपट छटपट करत होई हैं, और ये हुआँ बार कटावत हैं, डाई चढ़वावत हैं, चौराहा घूमत हैं। दिन भर लड़ते हैं, जैसे हमरे ससुरारी से कोई आवे लागत है, तैसे तोरे बिटियन के काम लाग जात है। तब ससुराल तोहार का अतरा प्यारी है, तो ससुरारी में जाओ, रहो जाए। ससुरारी में कोई रह पावत है? हिस्सा हंसिया हमार हियाँ है, पैदा भयन हम हियाँ है, तब ससुरारी में काहे रही? तब पैदा भय तो तौने हिसाब से काम करियो, हम बतइबे तौने आप बिटियन के चले जाओ लेके। तू तो बहुत दोखी होइ गयो है, तू बहुत दोखी हो। लाओ पैसा कौड़ी, चले जाबे। हाँ, तो 50 रुपया हम लेके दे रही है, ले लो, चले जाओ। 50 रुपया में कुछ नहीं आता, तो हम कहूँ ले जाबे, जाओ। तो अरे, 50 रुपया में तो हम कहाँ हुआँ लखनऊ चली जाई। तो 10-20 रुपया, 50 रुपया में लखनऊ, दिल्ली सब पर जात रहा, लेकिन तब वहू का टाइम रहा, तोरे सबका जमाने में रहा, अभी नहीं है। की? भैया, की? जियो भैया, नीक रहो। भैया। हाँ। अरे, करवा वरवा लेके भी क्यों नहीं? अरे यार, हमरे सार ना आवत है। यह देखो हाल। अरे, तो पहले बहन बहनोई देखा जात है। हम देखो अपने वहाँ लेके करवा देन। अब भाई आए नहीं, 1 घंटा भवा हमका है। चले जाओ, दे आओ। अरे तो जाहू के हम तैयार हो जाइत है। 50 रुपए दे थे मोटरसाइकिल, पेट्रोलो भरे के ना, कहाँ चले जाई? सुनो बताई, हाँ। अभी समय बहुत आगे बढ़ गया है। हाँ। यह 2018 आखिरी है ये के, हाँ। और पेट्रोल डीजल लो कितना महंगा है। हाँ, बहुत महंगा। और इन्हों जाके 40-45 किलोमीटर, हाँ। तो 125 के तो पेट्रोले लागी। अच्छा। उसके बाद उन्हों के कुछ खाए पिए के मन कही दे रास्ता में। तो हाँ भैया, इनका हम काल 100 रुपया देन ना है। तो देखो, डाई वाई लगवाए के आवा है, बार कटवाई से। दाढ़ी बनवावा है। दाढ़ी बनवाई और बार कटवाई, 50 रुपया लागत है। और 50 रुपया कलर में। ओ भाव पराई भवानी नौवा गोपाल। तू चाय वो न पी सको, वैसे चला आवा है बेचारा। हे भैया, अरे 2 रुपये, 1 रुपया बिलेट लावे, मशीन अपने घरे धई ले, अब बैठ गई थी, छोले ढाई साई कौन ये तो का? बात सही है, लेकिन डिजाइन नहीं बन पावत है, जो बढ़िया सफाई डिजाइन बनता है। तो ठीक है, तो इनका 20 और दे दे भैया। नहीं काकी, हाँ। हम बताई, हाँ। इनका तू रुपया दे दो 250। 250। 250 दे दियो और करवा दे दियो। और कहूँ रास्ता में 150 ग्राम मिठाई ले गया ओ भैया, हमने ठे 250 नाई है। सब उधार बाड़ी लेके दियो, अस ना जाबे। अरे तो चलो कुछ हम दे दी, लेकिन चले जाओ करवा दे। ये हमार जवान पूत आए। अरे तो अब कुछ कहा ना काकी। अब ये देखो, हम सब भरे धरे हम भैया, सब चाउर वाउर सब भरे धरे हम। करवा खाली बांध दिए खे, इनका लइके जाए के 50 देत रहा, 70 ले लिए, 100 ले ले, हमसे चले जाए भैया। भैया, ऐसा है, 100 काकी देते हैं, हाँ। और 150 तुका हम दे दी। ये तुहार बहन, वैसे हमार बहन। हाँ। और चले जाओ, करवा देओ, करवा के हम त्योहार बहुत अहम हुआ था। लेकिन ये काम तुहू करो। आए? हमरे सार आवत हैं। हाँ। तो तनी उनके ती ख्याल बात कर। अरे हम यही दुआरो पे रहते हैं। हाँ। और जैसे तुहार बहन हमार बहन, हाँ। तो तुहार सार हमार सार। हाँ। आवे दियो। लेकिन वो वाला भाई न राखियो कि हमार मेहरबा तुहार मेहरबा न तो नहीं, नहीं, वो नहीं, वो नहीं यार। भैया। तू छोट भाई आओ, हाँ। तो वो भैया भाई बिटिया मेरी है वो। हाँ, हाँ। वो न कर पाए। लेकिन तुहार सार तो हमार सार। तब ठीक है, ठीक है? चले जाओ, आवे दो उनका। खुशी मन से। अब जाओ, खुशी मन से जाओ। तो ठीक है, इका तो हमार मोटरसाइकिल बांधित है और चौरवा तो अरे, एक काम किहो, जो बहनिया पकड़ रोवे लागी तो झिटिक न दिहो। नहीं, नहीं, झिटिक काहे तो रिस बहुत ही है। हाँ। तो झिटके उठके हो ना, हाँ। और करवा उरवा दे के आराम से कहते समझाए बुझाए आयो। हाँ, और करवा त्योहार बहुत अहम हुआ था। हाँ भैया, ठीक। आए, जाओ दे के आओ। जाइए, जाइए। आओ, बैठ पीने के। काकी। हाँ भैया। इधर लड़कन का लड़ा सियावा ना करो। अरे आप नाई से तो जानते हो, त्योहार मामला बिटिया हुआ सब रोवत हुई है। अब ये इनसे सवेरे से कही तो ये यहाँ काटे, वहाँ काटे। जैसे अरे इनका सार रही है तो का हम उनका पानी न देबे या कुल्ला उनका चाह बनाए न देबे? नहीं, का? उनका नहीं होगा है। ये मेहरुआ जब आवत हैं, तो अपने भाई और भयवादी और भौजाई और महतारी से अगर मुहाती हैं, तो इनके मेहरुआ कही सोई कि दुआरा छोड़ न जायो, भैया हमरे आई हैं, तो देखे भाले तो सही। ठीक है, तो ठीक है भैया, आप चले जाइए तो समझाए दे, हम चले हाँ, हम बता देने और जाइए और काकी। हाँ भैया। अरे चली तो दुआरे पे यहाँ। हाँ, चलो। हमरो मामा वामा आई हैं करवा लेके, हाँ, वो तो सारो आ रही हैं। हाँ। तो जो हमरे भैया के सार आई गई हैं करवा लेके, तो हमका घुरवाई लियो। तो घुरवाई ले भैया। सौंप गया है हमका। हाँ, तो चले बेटे, हाल हवाल हो जाए। हाँ, तो हाँ, हैं? तो चली थे काकी। जाओ भैया। प्रणाम भाई लोग, हम विकास तिवारी। भैया, अबकी जौन हमार कॉमेडी थोड़ा लेट होइ गए, ओके लिए क्षमा चाहित है। जौन फिल्म बनत है आपन विकसवा गमछा वाला, तो कॉमेडी हमार सबके तो ठीक ठाक रहते है और आप लोगन के आशीर्वादों मिला करते है, लेकिन अबकी बारी फिल्म के भी हमार सबके तनी ऐसा सपोर्ट कीन जाए कि फिल्म चल जाए। और बाकी कॉमेडी तो धीरे धीरे आवा करी, अबकी बार लेट हुई, बाकी लेट ना हुई है। और बाकी चैनल का सब्सक्राइब करा जाए और लाइक करा जाए और शेयर किया जाए। और तो भाई लोग, ये जो हमारा त्रिपाठी चैनल है, ये त्रिपाठी चैनल पर आप लोगन के सामने अभी तक कॉमेडी आई है हमारे लोगन के। अब आप लोगन के ऐसे आशीर्वाद और सपोर्ट जो बना रही, तो हम लोग एक विकसवा गमछा वाला मूवी के विचार बनावा गा है। शूटिंग भी जल्दी जल्दी चालू होए वाली है। यही वजह से हमारे लोगन कॉमेडी थोड़ा लेट होइ गए, और फिर आगे आप लोगन के जो आशीर्वाद बना रही, तो मूवी भी जल्दी जल्दी ठीक है। आई। प्रणाम।